अरे हमरे छियदी काका, नए साल पइ अब कैसे होए पार्टी? अरे हम ना बुढ़ऊ, हमें बिना चटवा खवाए चला गया। अरे हमरे बुढ़ऊ। अरे हमरे छियदी काका। अरे बनवारी बेटवा, ई तो बहुत गड़बड़ होइगा जाना हो। अब नए साल के पार्टिया कैसे होए भैया? चंदा वंदा सबसे लइ लेहे आ भैया। अब राजू छेदी काका के मरगी होए कि पार्टी होए? हाँ हो राम खिलावन भैया, सही कहत हा, हमहू देहे रहेन 150 रुपया चंदवा। अब यार नए साल के पार्टिया जाना भरभंड होइ गए। अरे राम खिलावन भैया, यादव यार, तुहू जस बात करत हा तोहरे सब, पार्टिया तो होबे करे। छेदी काका इतना बूढ़ पुरनिया मनई रहे, अब ठेंगनी लइके चलत रहे, मरि गए, भले न बा जाना, ई तो खुशी के बात या। तो डबल खुशी में पार्टी करा जाए, हाँ, एक ठी नए साल के, एक ठी छेदी काका के मरई के। भैया, अब आज चंदा देहे है तो पार्टिया तो होइन का चाही जाना, पैसा बेरथ ना जाए चाहिए हमरे सब का। हाँ, हाँ, और राम खिलावन भैया, पार्टी होई, जम के पार्टी होई। अरे जाता चुलबुला के बप्पा, तू जस बात करत हा, ये छेदी काका मरि गए और तुमका पार्टी परी बा। ए मटका, तू चुप रहा, भले मरि गया सार बुढ़ावा। अरे ई सार कितना कांड किहे बा हमरे साथे, वो हमहीं जानत हई। सार पनौती रहा, पनौती हमरी जिंदगी में जान लिया। अरे बनवारी भैया, कम से कम मरे के बाद छेदी काका का बख्श दिया, उनके बारे में ऐसे गलत सलत ना कहा भैया। अरे सुखऊ, का गलत कहत हई हम? अरे मौत का थोरो केहू रोकि पाए? अब जे पैदा भा बा उ मरबे करे एक ना एक दिन। अरे हमार छेदी काका, कितना मानत रहे हमें, हमें अकेला ही छोड़ के चला गए हमार छेदी काका। अरे हमरे बुढ़ऊ, अब हम कैसे गुजारा करबै? अरे काकी, अब ज्यादा रौना गौना ना करा, लेट ना करा, नहीं लाशिया फूले लागे, सारे बदबू आवे लागे तो पूरा गांव गंधाई जाए। 2-3 घंटा होइगा देखत हा, चला जल्दी से इनका जलाए का आवा जाए शमशान घाट में। हाँ, हाँ, सही कहत हा बनवारी बेटवा, दिया ना करा जाने, ले चल के जल्दी से इनका जलाए वलाए के क्रियाकर्म करा। हाँ? अरे, ई कहाँ से आवाज निकरी रे? अरे छेदी काका, हे छेदी काका, अरे भैया, हमें लागत बा छेदी काका जिंदा है भाई। का हवा इतना बिकट गंधान भाई? हे छेदी काका, ए छेदी काका, उठा, उठा। जिंदा है ना, तू नाटक करत हा मरइ का, हाँ, हम जान गए। वही पादे हा छेदी काका, कल्ले साए फुस धनी। हाँ, सुने ना हम, नाटक ना करा, उठा। छेदी काका, मजाक ना करा, देखत हा काकी कितनी रोती हैं। ए सारे सुखा, छेदी काका पादेन कि सारे तुहिन रोत रोत पादी मारे? अरे नहीं भाई, हम नहीं पादे, नहीं, छेदी काका, छेदी काका नहीं, नाटक करे हैं मरइ का, मरा वरा ना आए हैं। खुद तोरी ऐसी की तैसी, सारे लागत बा तहूँ एकदम पगलाइ गा है। अरे सदमा लाग गा बा तहीं का लागत बा। इतना बिकट ही का गंधात बा सारे का, जैसे कौनो मुरई के परियठा वरियठा खाए के पादे हुए। छे। हाँ, चुलबुला के बप्पा सही कहा, एकदम बहुत बिकट, एकदम नरक गंधात बा ई तो। अरे बेटा, मुरई के पराठा बा तो, ये नहीं, घुरवा के दादा खाए रहे नहीं, तो बनाए रहे ना आज। वो पराठा खाए के ही वाला रे, तब से उठत ना है। आ, मुरई के पराठा खाए के मरा है बुढ़ऊ। आ, तेरी के तब्बे तो गंधाता है, गैस लीक होए लाग। रे काकी, अब देर ना करा जाने, ई लहास अब ज्यादा देर तक रखा ठीक ना है ना। तब अगली लाई चल के इनके क्रियाकर्म करा जाए हमरे सब। चल बे सुखा, ऐसे खटिया सहित उठाई ले, लाई चल सारे ऐसे शमशान घाट में ऐसे फूंक दिया जाए। अरे नहीं भैया, अब वही नहीं, नहीं रजाई लाई रहन, नहीं, नहीं खटिया भी नहीं आए ना, एक आँख फूंक दिया बा। ए काकी समझा करा, ई खटिया रजाई सहित फूंका जाए तो ई सब वही नहीं साथे चला जाए छेदी काका के, स्वर्ग में जइहैं तो वहूँ उनके व्यवस्था होइ जाए जाना, उनका नई खटिया, रजाई कब्बन ना लिए के पड़े। अच्छा ठीक बा भैया, तो ऐसे फिर क्रियाकर्म कर दिया हमारे बुढ़ऊ के। अरे छेदी काका, हमें बीच मझधार में छोड़ के काहे चला गया हो काका? चल सारे सुखा, ले जाओ सारे लाश उठाओ। ले चल के सारे बढ़िया से छेदी काका क्रियाकर्म अब करवावा, तब जाके इनके आत्मा के शांति मिले। अब रोए गए सारे, कुछ ना होए वाला बा। हाँ, हाँ, सुखे बेटवा, सही कहत है बनवारी बेटवा। हाँ, हाँ भैया, लाई चला हो, लाई चला जल्दी से, छेदी काका क्रियाकर्म कराई जाए, देर ना करा। अरे, ई बुढ़वा मरे के बाद सार केतना गंभीर बा। यही खाली चारे हड्डी देखात रही। हाँ, सारे के देखत हा केतना गरू बा, सारे के लाइन नाहीं चाही मिलत बा। हाँ हो बनवारी भैया, सही कहता। छेदी काका का जनी का खाए रहे, एतना गंभीर बहन के लहसिया। अरे चले रहे सारे सुखा जल्दी जल्दी। पुतैया, अरे जल्दी जल्दी चलो। अरे का जानी कैसे मरे मरे चलता है। एक तो एतना वजन बा इनके बुढ़ऊ सारे लहासी। हमार तो मूड़ पिराई लाग। अरे चलता ही बनवारी भैया। छेदी काका के मरे से हमें बहुत बड़ा सदमा लाग बा। एस जनाए परत बा, हमरे देह हम जिए रही ना भगवान। ए सारे चला ते रही, नेवता खाए मिले सब सारे जियरा आई गए अपने आप देही में। हाँ भैया, तू है, तेरा ही ये पूरी का परी भैया, हमार छेदी काका चला गए। केतना नीक मनई रहे छेदी काका। ए सरऊ चला जल्दी जल्दी, हम जानित केतना नीक रहे हैं बुढ़ऊ। अरे बेटा, राम राम सत्य तो बोला चला। अब हमरे बुढ़ऊ का स्वर्ग प्राप्त हुई, नाहीं तो नरक में जइहैं। हाँ सुखा, जयकारा लगा चल सारे। राम नाम सत्य है। मुर्दा बड़ा पस्त है। राम नाम सत्य है। मुर्दा बड़ा खस्त है। राम नाम सत्य है। मुर्दा बड़ा खस्त है। हाँ, सही से सुखवा आगिया लगा। चिता एकदम बढ़िया जले के चाही। तब छेदी काका स्वर्ग में जइहैं। जितना बढ़िया जला रहिहैं छेदी काका, उतने ठीक रहे, इनका ठंडी वंडी ना लागी है स्वर्ग में। हाँ हो बनवारी, तो बतिया सही कहत हा। अरे हमार छेदी काका। वैसे तो भैया चाही कि बेटवा का चिता में आग लगावे के चाही। ए बेटवा का आवे देखा जाए तो सारे का 2-3 दिन लाग जाए। भाई मैं दिल्ली बम्बई से अइहैं ट्रेन पकड़ के, तब तक लहास वास फूल के सारे गंधवाए जाए पूरा गाँव। हाँ भैया, इहो बतिया सही कहत हा। अरे सुखवा जाने छेदी काका के बेटवा समान बा, बहुत मानत रहे का। अरे हमार छेदी काका। हाँ सुखवा, सही से आग छुड़ाओ, बढ़िया से चिता जले के चाही। अरे ई खटिया के नीचे से गैस गरम गरम लागत बा हो। लागत बा हमार बूढ़ा तपता उपता बारे हैं का खटिया के लगा। देखी त। अरे हमारी भाई, यही कौन सा हमार खटिया फूंक दिस रे? अरे छेदी काका जिंदा है का? अरे कवर आ रे सारे, हमें फूंक ही डारा तो बा जिंदा है। अरे छेदी काका, भाई जिंदा है तो? अरे सारे सुखवा का मरी गए रे, तोरी ऐसी तैसी सारे, हमें ई का रे चिता पे सारे फूंकत हा रे। अरे मोरी भाई, इतना सार बुढ़वा भाई जिंदा बा। अरे बचावा, बचावा, हमारे बुढ़ऊ का, भाई जिंदा है। अरे सारे सुखवा बचाव रे, मरी जात है। अरे जल रही जैसे भी काका बचावत है। आ तेरी के तेरा ही जुगाड़ खत्म होइगा। सार बुढ़वा कैसे जिंदा होइगा?